हलियो, हलियो, हलियो चक्क, हलियो चक्क होई गए। खूब बढ़िया माइकवा बुमकत बाय। दखिनहिया, पहिली बाजी देखेन रे कि लड़की के नैहरिया मइके मा संझा भोर नेउती जात है। हाँ जीजी, हमहू जान लो पहिले ही बाजी देखेन है। हलियो, हलियो, हलियो। देख नतिनिया, तोरे बियाह मा कस फैशनदार काम कुल होत है। ओतने फैशनदार काम होत है, जेतना फैशनदार आजी तू ब्लाउजिया पहिने हो। अब देखो बूढ़े पुरनिया के मजाक किहिस। अरे दादा रे, चुपाई मारे रहू गोरहरकी, तनिक नेवर रहू। अब बनावटी का नेवर रही। अब तो कमेंट आई तोहरे लोग के वीडियो में कि ललका की बहन गोरहरका का पैर नाली में है। देखते रे ललकी। अरे अखी था जीजी, जइहा वहीं बोकला निकल जाए ससुरिया मा, घबराए ना। पिरात रहा गोड़वा तो लटका के बैठ गए, अभी नवा नवा नाली बनत है। तो चलो बताए तो दिहु सब जने का कि नाली मा गोड़ लटकत है काहे, नवा नवा नाली बनत है ही नाते। यही नाते नाई पिरात रहा तब ऐसा कैली है ना। अम्मा, गोरहरका का बताए दो कि आज से इनका लगन चढ़ा उठब, कहूँ घूमिहैं टहरिहैं ना, लोहे के मुनरी पहिने रहा। तू ही बताए दो बच्चा, हम काव बताई, वो काव का देखती हो कि बोलते जर मरती बाय। जेकरे बियाह हुआ एक दिन धय उठत है ते चिड़चिड़ा हो जात है, का जाने के कोशिश करो सब जनी। हम चिड़चिड़ी होई गई। ई तो बतिया सही है अम्मा, कहानी कहे बियाह हुआ एक दिन धय उठत है तो चिड़चिड़ाहट होए लागत है अंदर अंदर। देखो छोटकी बुआ समझ गई। अब छोटकी बुआ के तोहरे बियाहवा ही लगनिया में ठान दिए होइत। ओरंता बिटिया बची नहीं छोट, लेकिन तो एन्हे छोड़ तुहे पसंद कैलिस लड़कवा। तो के कहे रहा जोड़ा बिटिया देखाओ? जोड़ा बिटिया हमें देखाई दिए रही, बस बुआ का छोड़ के छोटकी हमें सब पसंद कैलिस। भतीजिए का बताओ। अरे अब बुआ भतीजी क उमर एक्के हुए। करे का रहा दोनों जनी का, अब जेहिक पसंद कैलिहिन तेहिक कैलिहिन, ओकर कौन बात है? आ दादा दुई बिटिया कब्बो न देखावे, छटकाए छटकाए, एक जनी के एक दाई, एक जनी के एक दाई से देखावे के चाही। हम्मे कह दीन तनी मोट ही बिटियावा, तो घर वाले सब कहबो किहिनी कि उमिरिया दोनों के एक्के हुआ, उ दूबर पातर मरकुटही ही, तो ओकर उमिरिया नाय पता चलत हो। हम्मे सब जने जाने कि अरे दादा 25-26 साल कही। चलो अच्छा, कौनो बात ना छोटकी बुआ, तहार शादी और बढ़िया घरे होई। हम्मे तो बड़ा गुस्सैलहा मर्द मिला था, हमार दिमाग खराब है। अरे चलो कौनो बात ना, हम्मे नाई मिला है गुस्सैलहा। हे दखिनहिया, अरे हे, संझा भोरवा नेउती रे। बतिये बात मा सब भुलाए गई, टाइम निकरा जात है। और बहिनी गोरहरका हो, सही बात है बच्चा, बाहरे बाहरे ना निकरे, बात तनी माने के चाही, पुराने जमाना में मनइन के। अब आज तहार देखो लगन धरा उठा है, चुड़िया उड़िया कुल हाथे निकाल उठा है, कानिया में की, नाकी में की, गोड़े पायल, ठीक है। अब जौने दिन तहार बियाह होई, वही दिन फिर तहार सोला सिंगार कई जाई। हाँ, यो जौन लोहे का मुनरी पहिनाए बाटी, वका निकार ना दिहो हमारे फैशन के। पहिने रहो लोहे क मुनरिया, नाई लगहर ओगहर धैली बस रहि जाबू। सिखाए रहो अपने जमाना का ढोंग। हलो, हलो, हलो। हाँ, तनिक शुरू कर रिया दखिनहिया, सुबह होई जा रिया। तीन ठौरा गावा रहा, दुई ठौरा बाकी है। अब यहरिया संझा भोरवा नेउत दे। चलो जीजी, ठीक है, तैयार रहो हो सब जनी। अरे साँझ भइल संझा रहलिउ तू कहवा? अरे रहलिउ मैं रहलिउ मिसराइन राम के घरवा। अरे संझा बारई दिया ना सा कार्य भरई पानी। गड़बड़ाए दियो हो, यस रही। अरे तोहरी बहुरिया बड़ी है छूला छानी, संझा बारई दिया ना सा कार्य भरई पानी। हे भाई, रहे दो, हमरे तो नींद आवे लागी अब सुनि के कुल गाना। अरे का रे गोरहरकी, अरे तनिक अपने छोटकी बुआ से सीखू, उहो कुंवारी बा, लेकिन तोरे अस नाई मटकती बाय। रहाई दो बुआ, गोरहरकी बचपन के जनम के टेढ़ झगड़ालू हुए, ओकर आदत है, रहाई दो, चंचली बाय और काव। इतनी सुतार बेचारो रही, नैरी जा कट कई कवन से तय होई गए। अरे ओ बड़ा फैशनिया लड़िका है जैसे हमार होत है, ओन्हे छरहर चाहत रही दुबली पतली। चलो अच्छा दूसर गाइत है, हलो हलो चक। हे बन्नी दूर खेलना मत जायो बन्नी रे, तेरौ लगन चढ़ी। पुरियाओ केहू। हे बन्नी दूर खेलना ना जाया बन्नी रे, तेरौ लगन चढ़ी। इहे बुढ़िया जिए का रह गरहा पुरियावा का, और सब जनी पुरियावा, ई गनवा तनिक मनिक ठीक लाग हम्मे। गाव रे दखिनहिया, दूसर का टोकवा सुने नाय ठिकाने। हम्मे तो दो दिक बैठी सब हम पुरियइबन करब। हे बन्नी इधर आ गई, बन्नी उधर आ गई, अपने पापा के दुलारी बेटी किधर आ गई। हे बन्नी यहर आ गई, बन्नी वहर आ गई, अपने बप्पा के दुलारी बेटिया कहाँ गई। देख लो, अबहीं आजी कहीं हम पुरियाइब नाई, और फिर रचि दिहीं, बप्पा बप्पा ये करे ही। अरे तो का भा, हम बप्पा कहत रहेन आजी, आजी बप्पा हम्मा कहवावत रही। अब तू यह नवारी के तो निकारी पप्पा पप्पा कहत ही बप्पा का। तब तू ललका दीदी हमसे बड़ी रही, तू बप्पा बप्पा कहियो, आजी आजी कहवाई, और हम धीरे धीरे सीख लिहन पप्पा कहे। देखी थे स्कूल मा कुल बेटिया पप्पा पप्पा कहत ही, तो हम पप्पा पप्पा कहे लागन। चली पुराने जमाने के बनी बप्पा कही। देखो जौने दिन हमार शादी रही, केहू ई मेर गाना बप्पा लगा गायो ना, सब पापा लगा गायो ना, लड़िकवा इहे कही, हे, ई तो बप्पा कहली। जाओ दादा, जैसी तैसी ही। हाय रे बाप, दखिनहा दीदी देखो, मने मैकवा मा कहत ही कि जैसी तैसी ही, पूरा गाँव सुनत होई। अरे बहिनी, भुलाए गए दादा, नाई जानत रहन मुहा के माइक ही रकावा है। चलो हम कढ़ाई थे। बन्नी रे तेरा बन्ना आता होगा, तेरे लिए नथिया, तेरे लिए बिंदिया, तेरे लिए झुमका लाता होगा। बन्नी रे तेरो बन्ना आता होगा। हम पुरिया ले दे रिया नतिनिया, के जाना अगला साल मरिन जाई। हे बन्नी रे, तुअरा बन्ना आवत हुआई, तोका करती चूड़िया, तोका करती कंगन, तोका करती घड़िया लावत हुआई। बन्नी रे, तुअरा बन्ना आवत हुआई। अब हम उठ के यहाँ से जात हई। कौनो जरूरी है जिए से गवाओ सब जनी? अरे बहिनी, कहाँ तोहरे ससुरे का मनई बैठा है, जहिया तहार बियाह रही तहिया हमरा ही लोग गाय देब दादा। नाही तोहरो सबका नाई गाओ हमरे बियाह में। कौन सा तोहरे लोग पीएचडी कई के बैठी हू, पढ़ी लिखी हू? हमरे शादी में जौन रिश्तेदार पढ़ा लिखा रही है, वह गई हैं। नाई तो हमार तो महा बेइज्जती होई जाई। यहाँ से जब जाब तब वहाँ ताना मारे वाला लड़का मिला है, जैसे शादी होत है, ये कहिए तोहरे यहाँ सब गाते कैसे थे। जाओ बहिनी, जाओ दादा, झेले वन है तू। झेले ही के परी जब जानबूझ के टेढ़े लड़का से बियाह तय होत है। कहबो किहे ना मुँह खोल के अम्मा से कि अम्मा, लड़कवा बड़ा टेढ़ झगड़ालू देखात है। कहती, अरे बहिनी, मजाकिया लड़का है, टेढ़ वेढ़ नाई है। हमें लागत है जीजी कि लड़कवा तनिक घमंडी टाइप का है, यही मारा हमरे गोरहरकी मथवा टनका है। हाँ तो दीदी, ऐसा सब जनी समझे कोशिश करो। अब बहिनी, तू शुरू का चंचल रहू, सभा कहत है बड़ी जिद्दी रहू बचपन से, तो किया न जान बूझ के जिद्दी हा लड़का से तहार होत हुए। किया जाना दादा, सोझ लड़का मिलत तो तू जीव खाए लेती ओकर। एक सोझे एक टेढ़े का जोड़ी लागत है, लेकिन तो ई जोड़िया तो दोनों के टेढ़े के लागत है, देखात ऐसा है। देखात का है, देखियो बियाह के दिना। अरे चलो उठ परो हो, अरे मुहूर्तवा खतम होइगा, उठ परो अब। नीक भय मुहूर्तवा का टाइमिया और आइगे, चलो उठो अब सब जनी, चलो दूसर मुहूर्त देखो। अरे हमार बहिनी गोरहरका एक से एक नमूना धरे रहत है डी सर जी। भैया, मुहूर्त खतम होत है, नाते वीडियो बंद होत है। 8-9 बजे के लगभग एक दाईं देख लिहो, अगर वीडियो अइबे होई तो एक ठो आई जाई, नाहीं तो भैया बिहान से आई।